कहो अमर सिंह भाई। हाँ भाई। यार, अमवा मौका पाके यार। अरे, अमवा में टिकोला लागत है, अब पाके एक आध महीना बाद सर। एक महीना बाद पाके? हाँ भाई, यार, एक महीना बाद। अरे, अगर बहुत का भाई? पेट्रोलवे खत्म हो गया यार गड़िया का। पेट्रोल खत्म हो गया? हाँ यार। तो? तब पेट्रोल टंकी कतौ है, ये बतावा। हाँ, है तो एक ही। बतावा यार, जल्दी जल्दी। एक ही, पहले जाबे सीधा ना, हाँ। दाएं मुड़ जाए। हाँ। दाएं जाए के बाद फिर बाएं मुड़ जाए। हाँ। बाएं जाए के बाद फिर बाएं मुड़ा। हाँ। बाएं मुड़े के बाद फिर दाएं मुड़ा। हाँ। फिर नहा जाए। हाँ। फिर नहाए के बाद और आगे जाबे तो बकरी हुआँ चरत रही, हाँ। लतुर जाए रही, ठीक है? फिर और आगे जाबे, नहीं, और आगे जाबे तो घर मिली। फिर और आगे जाबे, चौराहा मिली। और आगे जाबे, फिर दाएं मुड़े का, फिर बाएं मुड़े का, फिर तो पेट्रोल पंप तक मिल जाई। सुना था यहीं? बेहोश हो गया यार, लागत है। इनका ले चला यार कहूँ। का भा? ले चला यार इनका। बेहोश हो गया, भाग, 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 भाग। भागा। भाग।